तब जाऊ नैहरे। बिदाई ले, बिदा आवत हईन का? दीदी के फोन आवत है। हेलो। हेलो बिट्टी, आवत हऊ? हाँ दीदी, थोड़ा टाइम लागे, आवत है, हमरे ननद आवत है ना। अच्छा, ये सब इंतजार तहार करत हैं। हाँ, आई पर थोड़ा टाइम लागे, हमरे ननद आवत है, इंतजार करत ही। चला ठीक बा, जल्दी। ये हमरे बुआ ने, ये जाए ना देते। सही में बहुत रिस लागत हमरे। चलते बंसी जिद्दियाब हम, हमें जाए दे नैहरे। आज हमार बिटिया आवत या, ये पगला पता न कब के निकरी है, अबे तक पहुँची नाई। अब ई ना जानत हन भगवान बरसत हन, चरबुन्नी कई देही, गाड़ी मोटर कैसे आए? रास्ता निहारे बैठी है अब। ए अम्मा। का बा दुलहिन? का तइने हमरे बैठा। हमरे दीदी फोन आ जा, नैहरो जाई। तोहई कई दाईं बताई दिहे, हमार बिटिया आवता। और तोहई नैहरवा जाए ज्यादा धुन धरे बा। ननद आवता, ओके बिना तोहई नाई खुशी बाटे। हमरे दीदी फोन कई बुलावत हैं। तोहरे दीदी बोलावत हैं त अपने दीदी से नाई कह सकत हऊ, हमरे घरे हमार ननद आवत हैं, कैसे आई? हम कुछ जानित ना, आज तोहई ना जाए के बा। जाऊ काल राखी बांध के तुरंत वहीं हाथे गोड़े चली आऊ। और तहार भाई बाप धान मांगता, और हन के तो कुछ हाटे ना देई बिना। अगले साल वो थिम्हाई देहन, जौने केहू पूछे ना। दू ठे बछवा, एक ठे गाय थिम्हाई दिहन, लइके जा, उहे लइके चली आऊ। ये साल का जाबू तो वहीं हाथी घोड़ा दे देही का? बस, होई गवा, जात ही। जाए के नाई ना, खबरदार से। ना जाबे। हाँ, जाऊ जिन, और बढ़िया बढ़िया खाना पीना बनाई ना है पतोहिया। देखा कैसे ताव में उठी ना गिड़गिड़ाई के, ताव देखावत हईन। बतावा, सास के आगे इनकर इतनी बड़ी बोली बा। का समझे ही हमें? ए, पहुँच गए अपने नैहरे। यहाँ कितना पानी बूड़े बा, इतना खाल बाटे। हमर मन से दो तो नाई संगे महू आई बाइक से चढ़ के, साला किराया भाड़ा दे, ओकरे बाद फिर तब पैदल ही चला, तब जाके नैहरे पहुँचा। वैसे अब का हुआ बा, मिठाई ले आई, साड़ी कपड़ा ले आई, 5-6 दिन बैठ के खाब, तब भौजी से तब कहा तब जाबै। देखा माँ भौजियो के जाने आज जाए, माई माँ बड़े प्यार से बुलाए बा। देखा अब राखी बहाना, अब ओकरे बाद 5-6 दिन रहबै तब जाबै। और जब हम कम चालाक है क्या? भौजी से बिदैये उदैये लाई ले तब जाइए नैहरे की पता लगा गइन 5-6 दिन उहाँ रहिन तक को बिदैयो न पाऊ। ऐसे अच्छा मौका है, भौजी से मिला रहा, मिला रहा, जौन सोना चांदी देखो दे देंगे, हमार मन भर जाए, खुशी हो जाए, ओकरे बाद जाए चाहे उफर पड़ जाए, हमसे का पड़ी बा। लेकिन भौजियो के जाए के चाहे, चलते के जाने भौजी निकल जाता, वैसे अच्छा पहले पहुँची और पहले कुल लूट पाट ले। पता ना कौने घरे हमार मम्मी पापा बियाह कर देन, किस्मत जल गई हमार, नैहरे ना जाए पावत है। कैसे हो पतोहू? कैसे इतना बड़ा के हुक्का निचार के बैठी हो? का करी? का करबू? जाए के काम धाम करा, और का करबू? खाना पीना ना बने? बाद में बने खाना पीना। कैसन बाद में बने? बिटिया हमार आवता, काऊ खाए? अरे जौन सब खाए हुए खाइहे और का खाइहे? हमें नैहरे जाए के बा, बनाई आराम से। अच्छा, तू नैहरे जाए बिन फूली हऊ का? अब का? कैसे फूल के बैठी रहू गुम्बाड़स मोह निकार के? जा खाना पीना बनवा, हमार बिटियवा आ जाता टाइ, ओका जवन बर बिदाई देइ के होए, दई दुहू तब जाऊ नैहरे। बिदाई ले, बिदा आवत हईन का? हम ना रोकत तो हई। हम बाद में खाना बनाइब, आराम से बनाइब आपन। अरे त आराम से बनाबू त तू रखियो आराम से बांध भाऊ। हाँ, बांध दी जाए। बांध दी जाए। कैसे इतनी तई घमंडी हो जाते है? घमंड का करत हई हम, बतावा? का करत ये? अब यही रह गया सासू जुबान चलावे बिना। नैहरे ना जाए देत हुए हमें। नैहरे कहत त हई हमार बिटिया आवता, बिदाई दई दे, कई ले। का पता हमरे बिटिया के समय बार रहे के कि नाय रहे के, त दई ले लू जाऊ आपन। तहार बिटिया रहे चाहे जिन रहे, हमसे का मतलब बा? अच्छा, हमरे बिटिया से तोहसी मतलब नाय ने? नाय ने। कमीना हुई हमरे बेटवा दहिजरक नातिन बा, अगर आज ऊ सही रहा होत ना, आज तू सही रहतू। जौनी बड़ी बड़ी आँख देखावत हऊ ना, आँख तोहार निकियारी लेइत हम। जाई खाना पीना बनवा। न बने, बनवे के बनवा। अरे बाप रे, गजब की गाला चलावत या। बारे कलयुग, बारे कलयुग, आजकल के पतोह हैं, देखा कैसे सासू जुबान चलावत हैं। अरे पहुँच गए, फिलहाल हमार माई भौजी नाई देखात हैं, तो ना माई कहत हैं, "बिटिया तू आ, तहार रास्ता जोहत है।" हाँ? इन्हन नदीनगढ़ हमार भैया कमाई कमाई का करत हन? पत्थरे के पत्थरे रहि गया, एको महल नाई बनवाए, सबके महल खड़ा होइ गया। देखी मोहरब माई ओई है कि नाई पहिले। माई, अरे बिटिया, आई गऊ का तू? अरे, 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 रह जा बिटिया, रह जा। ए दुलहिन। आइ गे। अरे पतोहू, जल्दी आवा बिटिया, हमार आई गए। अरे माई, तू तो कहत रहू रास्ता जोहब, कवन से तू रास्ता जोहत अरे पतोहू, हमार बिटिया आई गए, मुँह जिन फुलाऊ बिटिया के सामने। और बिटिया? और ठीक है माई। और ननद जी, कैसे हो? और ठीक है भौजी, नैहरे नाई गऊ का राखी बान्हे? अरे तहार मम्मी हमें जाए ना देत ही। हमार मम्मी? हाँ। का कहत है माई? कहत न अबे हमरे बिट्टी आवत ही, रहा तब जाओ बाद में। ई नाई कहू राखी बांधे के समय आई गया बाटे, राखी बांध के तब आई। हम कहे जाते तार बिट्टी आई है, खानो न बने है, दे दू खा ली है। अरे भौजी, एक काम करा, तू जा, हम 5-6 दिन रहब कर, जय दिन तोहे रहे खो 2-3 दिन, अपन रह के फिर आऊ। मम्मी जी तो कहत नाई जाए के बा, अब हम का आवत करी? है, माई समझा दिया बैठे। अरे ई बतावा, हम चली गए धार दहेड़ी देवे, तो बिटिया के हमरे ये खटिया निछाने खटिया बैठाई दिहू, हाँ? हाँ? अब हाँ तोहार भाई बाप आ जाते हैं तो ला, सुजनी दसावा, सोफा लगावा। बात नहीं, माई गई। हमरे बिटिया बिना तहार कुल जर जात है। ओ खुदे बैठे हम अंदर लिया जात रहे। अंदर लिया जात रहू। अरे तू जितना चिकंका बाऊ ना, चल माई, अंदर ही चली। हम। अरे बिटिया, जब इनकर भाई बाप, इनकर बहिन भाई भौजाई आई जाइए तो सोफा लग जाए, बैठा। अरे माई। ननद जी, कहत रहे, ऐसे झगड़ा थी ना। ए माई, भौजी जाए देते नैहरवा। कहाँ जाए दे बिटिया? अरे माई, हमार सास ससुर भेज देन नैहरे, चली आए, वैसे उनका सबके माई जोहत है रास्ता का बा हमार बिटिया। चुप रहो, बातों का बतावत है। जा पानी वानी लियाबू, खड़ी रहबू, मुँह तकबू अब। ए, जवन जवन बात बोलत ना, बाती जर बोलत है। अब बतावा, नैहरे जाए दिन तैयार रहिन, हम जाए दिए होई, लेकिन हम जानत हई, अब तू ससुरैतिन हऊ, अकेले हऊ सास ससुर के, और सास ससुर पता नहीं रहाई दे का 2 दिन, न रहाई दे। अरे माई, एक हफ्ता छुट्टी लेके आई है। अच्छा, एक हफ्ता छुट्टी लेके आई है। कहा थे भौजी का आज भेज दे जाए राखी बांध के 2-3 दिन में आवे। का पागल, ई ते फोन में बताए होते, हम तो ई नाते ना जाए थे, ते अगर वो हम एका जाए देबे या उबे तो बर बिदैया तो ना पाए, जब भतार नहीं खाता में कुल रुपया भेजत है। तोहे ना देते? एक रुपया ना देता, भाई कहा था ना हमार बेटवा एकदम बिगड़ गया। हम दहिजरा पुतवा पैदा झूठे करू। अरे पछतात है पैदा कई के बिटिया, एक रुपया नहन देते नाई महतारी के दई दे, वही मेहरी खाता, वही मेहरी खाता, पता न मेहरी खाता में कितना रुपया भरे देखी हैं। माई, कई रुपये बिदाई देत ही। आज देखा, अब भेजत ला ननद जी पानी। अरे का बिटिया, अब मिठाई ना आइब घरे में, हमार मीठा ना आई ना, हमरे बिटिया के छुच्छे लोटा, तू हमरे बिटिया को ऐसे ही पानी देते हो? कौनो बात नाई माई। अपने घरे खाई ना। देख ला बिटिया, ऐसे करकराई के लड़त ही। जा, जा, कौनो बात नाई माई। पतोह है ने। उनके ना बुरा लाग, तोरे बहुत बुरा लग गए। अरे हमार बिटिया है, हमें बुरा ना लागे? हम ना है बिटिया? बिटिया हऊ। अरे बहुत जी। चुप रहो रे बिटिया। वो लड़त है कि हम लड़त है? शांत रह जा। जब तोहे घरे में लेके आए रहे ना, सोच रहे हम अपने घरे लक्ष्मी ले चलत है, अपन पतोह ना बिटिया समझ, लेकिन तू हमार करेजा एकदम सुलगाई दुहू। हम पहले ना मघाई गए। जब आए रहो देखे तब ना आए। अरे हम ना जान रहे। अरे भौजी छोड़ तू, माई छोड़, तू झूठे लड़त हो। जा हमरे बिटिया खाना पीना खियावा, ले जा। खियावा, हम जाते नैहरे। अरे भौजी, अउते मान तो नैहरे जाबू हम। ये कहे रहे, जब मान तो जाओ, तब तो चली जाओ। आधा एक घंटा रुक लो, ओकरे बाद तब जाऊ। नहीं, हम जाते, मान माई इंतजार करत। हाँ, जा, निकल जा हमरे घर से। बेहुड़ जाते। इतना मन बढ़े दू माई पतोह तू। कतौ बिटिया, आजकल के पतोह हन कैसे लड़त हन, कुचुर कुचुर गालत। अरे तहार बात ना सुनत है, ऐसन पतोह तहार बाटे। ए बिटिया, इज्जत इतना मत जाई दे। बिहान ताना मारे करे अपन बिटिया बोलाइ लीन, हमें ना जाए दीन। तेसी भल बाटे तू आऊ, ए जाई, हम छोड़ द, जा कह दे अपन तैयार होवे जाई। ए भौजी। अरे जा घर में कह दे बिटिया। आवे दे। हाँ, का बाबा? ए भौजी हो, हाँ। तोहे नैहरे जाए को जा, लेकिन हमरे एकदम जुबान जिन लड़ाऊ। ए, हमसे लड़त ना, हम ना लड़ती। आराम आराम बतिया बोल, अरे माई बतिया बोला करा। ओए पहले जुबान संभाल ले आपन। अब तू बिटिया और माई है ना, ऐसे माई से जुबान लड़ाऊ तू? खुद बोलत हिन उल्टा सीधा, फिर हमें बोलिहैं। सही से रहा करा, जौन दिन हमार माई देख लेबू ना। जा, जा, तैयार हो जा, जा। जात है ये का तो लेके बैठी रह का? हाँ भाई, गाड़ी मोटर जात हम देखत हूँ। इतना समझाए के बाद एकर जुबान टुपुर टुपुर चलता है। बुढ़ाई दाई हमार का सेवा करी बिटिया, हमें कौनो भरोसा नाहीं ने बिटिया, हम तो देखत हई ऐसे चलत रहे ना, हम बिकिन के हम उहा जाब आपन, चाहे तोहरे गोरी चली आई, चाहे अपन कतौ जान। ए भौजी। हाँ। बिदैया। यार भैया एको पैसा देके नाहीं गए हैं। अरे भौजी, भैया कमात हन, तोहरे खाता में कुछ भेजत हन। निकारे ना है, जब निकारब आउब लौट के तब दे देब। हमार मोबाइल कहाँ बा? जा, खुश रहा, दूधो खा, पूतो फला। उनका खाना दे दू। अरे हे भौजी। हाँ। कुछ बोलबू चलबू ना, सीधे जाबू नैहरे, नैहरे अपने। और का, का बोली? खानवा ना पूछू भौजी तू। का तई दे देइहैं मम्मी तोहरे? तू पहले आओ बड़ी सीधी बन रहो, अब तू एकदम घमंडी हो गयो भौजी तू। देखा, अब उल्टा सीधा ना बोलवावा। हम जात ही नैहरे, लेट करावत हो और हम। जाओ जिन का बोली घरे। नहीं माई करे इतना घमंड हो गयो बा। ऐसे बिटिया, ऐसे मत तोड़ के बाप रे, तब माई का करे, माई का बा। चला बिटिया, खा पिया। जैसे बचपना में हमें झापट दो ना, वैसे हमेशा झापट करत खड़े हो जाइए। लेकिन सोची जाए तो गाँव देश थूके कहे अपने पतोहिया के पतोह पर रहाई ना देता। चला बिटिया, चला खाई पिया। चल माई। आवा।